तो लाओ दियो, हम जाई। हाँ। समय व्यतीत ना करो। निकाले दा। हाँ, निकालो। अंदर रखे थे पैसा। मने ई कौन बात हुए? इतना बड़ा घर बनवाए दिया ना तो दूसरे के जी न बैठबो। बे पोकई तो जीव कचुवाई दीन यार, सुबेरवे से फोन करे, कहत है चलो मेला देखे। अब नवा नवा उनके शादी भवा है, नवा नवा मेहरारू पाइन, नवा नवा गाड़ी पाइन, नाई कहते अपन गाड़ी लेके चलिए, वो कहते गाड़ियो तोहीं ले चलो। जीव कचुवाई दीन, सही बताई थे। फिर फोन आइगा। हेलो, अरे का यार 10 बाजी फोन करत हो यार, मेहरारू अलग से हमार झगड़ा कर लीस यार, बार बार तू फोन करत हो, इतना शक कही यार। जेबी में 1000 रुपया, 500 वो मांगत ही मेला देखे के यार, कहाँ चली बताओ? अपना तो तू गाड़ी ले ना जाबो, ना पैसा एको खर्चबो मेला में, यहाँ एको जिलेबियो ना खवैबो। फालतू खाली फोन करत हो यार कि आओ मेला देखे चले के नहान के। दिमाग खराब करके रख दियो, आई था यार। बहुत दिमाग खराब कर दी। अब गड़िया लागत है लइन जाए के पड़ी, लेकिन इहो एक बात है, लई जाब उनका आज जितना इसी मेला लगत है गोंडा बलरामपुर बस्ती में, सब जगह के मेला उनका दिखाई। अब चलें आज उनका मेलवे दिखाई दी। ये पहुँच तो गए नहीं कहने के। फिर फोनवा किहिस। और जीव कचुवाई दी। हेलो, अरे पहुँच तो गए यार, मोहरवा तोरे किनरवे खड़ा न, जब गेट बंद है तो गेटवा तूर के अंदर आई जाई यार, दिमाग खराब है तोहार। आओ गेटवा खोलबो तब तो अंदर आई, आओ जल्दी यार। का भाई? मालकिन का भेजे हुए? अब भाई क्यों ना आई देखा तोरे मोहरवा पे यार, काहे झूठ बोलत हो? हाँ, आवत तो ही, आवत ही। आई गई, आई गई। ठीक, आई। सुबेरे सुबेरे पहुँच जाइन चिकवैस, वैसे बिगाड़ के रख दिए हैं एकदम। अरे हम चिकवा थोड़ा वही कि बकरी खरीदे आए ना, मेला देखे वाला आए। मेला देखे आए, दारू शराब पी पी रोज लफंगा ही करिए। खाली सिर्फ यार मेहरारू तक के कही दा, घरे मेहरारू होते हुए छिनरई और लफंगई दोनों जने। कहाँ हो भैया, काहे दिमाग हमार खराब करत हो? वो बिगाड़ दिया हमने। देखत हो, का कहत ही तोहार मेहरारू? चिकवा का जाने का। बहुत दिमाग खराब करके रख दियो तू हूँ यार, बलाई के। चुनहरे मुँह बाटे। कहाँ गए? बुलाओ उनका, बुलाओ। किनका? उनका? मालिक का, मालिक का बुलाओ। मालकिन है खड़ी, बताओ। मालिक का बुलाइबो? मालिक ना है, बताओ मालिक। फोन करके बुलाई ना, मेला देखे जाए के नहान आज है। कौन नहान? नहान मेला है, तुका नहीं पता है? नहाए वाला, जो नदी पर नहाए जावा जात है। वही रहे, आया ना। ठीक है, ठीक। बैठिए, ये पकड़ से। बैठे, के कहीं से बैठे कर? बिगाड़ के रख दिया है एकदम हमारे मार देख तू। तू जाओ महाराज, जाओ, बुलाई दियो। आज के बाद हमारे द्वार दिखाए ना पड़े, आज दिखाई गया, लेकिन आज के बाद दिखा पड़े, अरे, गोड़ काट ले तो। अरे बिल्कुल ना आइबे, अब ई गलती थोड़ो होई। जाओ, जाओ, बुलाओ। के का बुलाई? मालिक का अपने, और के का? मालिक का होई, हम मालिक होई कि मालिक कौन जरूरत बा? हम जब है। बहुत दिमाग खराब कर दिन, सही बताई था ना, बेइज्जती करवाई दिन यार, बुलाई के घरे बेइज्जती करावा जात है। छिनरा आदमी। लाओ, बैठी जाई कुर्सी पे यहाँ। बैठी आराम से। हैं? के कहे का बाबूजी? का करते हैं? अरे, कुर्सियों में ना बैठी, पानी दानी लेके आओ। उठ, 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 उठ। कैसे पूछ के बैठे हैं ते? अरे, तुमसे पूछ के थोड़ो बैठा, अब कहीं बैठ जाओ तो बैठ गए। के कहीं से बैठे? अंदरवस कहीं तो है भैया। अंदरवस कौन आवाज आया? हमरे नहीं सुना, हमार कनवा बहिर बा का? दिमाग खराब करके, जाओ पानी धानी लेके आओ, पी, काहे दिमाग खराब करे हो? चोरवन के। बुलाओ, अच्छा, उनका बुलाओ। उठ, उठ, उठ। हाथ गोड़ काट के ना लूल लंगड़ बनाई दे। जान लिया, आजकल हमरे घरे आए पहले बस बैठा हो, भाग अच्छा, गया। बलाइबो, बलाइबो उनका, बलाइबो ना आवे तो हम जाई घरे अपने। आज भर बलाई दे। हाँ, दिमाग खराब करके रख दे। आज के बाद अगर हमरे घरे आई गया और हमसे लबर लबर जबान चला लिया, हमरे कुर्सी बैठ गया, तो तोहार जीभ काट के तोरे हाथ में ना धर देना तो हमरो ना हो। काली जी हो भौजी। फिर बोलवा तू। अच्छा, बलाई दो, मालिक का बलाई दियो। शकुंतला हमार नाम नहीं, जान लिहा। शकुंतला, हम तो जानी कि फूलन देवी हो। अरे आए गए भैया, काहे परेशान है? थोड़ा ऊपरा रहे ना, ऊपरा से नीचवा आए ना, हाँ, बस दोरवे पहुँची थे। रखा फोनवा यार, बस तुरंते पहुँच गया, हम कपड़ा लत्ता पहिरा रहे हैं। जानी थे आए गए हुए, हुआ आना हो। नमस्कार, नमस्कार। अरे नमस्कार यार, काहे खड़ा हो भैया? इतना दूर से आए हो, गाड़ी घोड़ा लाए हो, बैठो। अरे 2 घंटे से बैठे रहन, बैठे बैठे देह पिराए लाग यार। सब कल लेटे पिरा से तहार बैठे दिया पिराए लाग। कचाई गन बैठे बैठे, तू निकलते ही नहीं रहो। आए तैसे भौजी कहीं वैसी गाड़ी खड़ियाओ, बैठो आराम से, पानी लेके आई थे, पानी पिवाए। हाँ। ओकरे बाद कहीं जाई थे बलावे तू का। तब तो यार 2 घंटा लगाई देवा वही मा। नाई ना, मेहरारू हमार बहुत सभ्यतादार ही, तुरंते पानी धानी और सब कुछ पूछत ही भैया। नहीं, नहीं, सही कहा तो, बहुत सभ्यतादार ही। खाना वाना तो कहीं ना खाए ले, पूड़ी उड़ी बनाए रही, खाए ले चाहिए। नहीं, खाना ना खा भैया, पेट भरा है वैसे, बहुत ज्यादा पानी पी लिया ना। तौलिक हम तैयार हो रहे ना, बल्कि तो दुई कौर मार दिए थे। नहीं, हमरे बस के ना है बाबू। और चले को चलो, नहीं, नहीं, खाए हम ले, चले जाए। देतनी बा। चले के मेलवा तू का? चले को तो चलो, नहीं हम अकेल जाई। चले काहे के ना है, तू काहे के परेशान हो? गोहराई दी? नहीं, ना गोहराओ, ना गोहराओ भैया। अरे, गोहराई दी। नहीं, ना गोहराओ, हमेशा हमेशा ये भौजी तो रिसियाई जाए कहूँ। अरे, गोहराई दी, हम तो कहत रहे, खाना खाई लेते हो। नहीं, खाना हम ना खाब बाबू। हाँ। अच्छा, तो ठीक है, हम थोड़े पैसा ले आई जाए, जबकि भौजी तोरे रखे रहती पैसो वैसो, है ना? अरे, अब नवा नवा शादी भवा है, तब मलकिन बनाई दियो उनका, नवा गाड़ी पायो, नवा मेहरारू पायो। तिजोरी उन्हीं के पास रहत है। जाओ, जाओ। तो हम पैसा कौड़ी कोनो काम में नहीं लागत है, उनने थोड़े मेकअप वेकअप के सामान लावे के। जाओ, जाओ, जाओ भैया, जाओ। बैठो, हम आई थे 2 मिनट में। जाओ। बैठो, आई थे। हाँ, हाँ, बैठा, बिल्कुल बैठा। ठीक। कम से कम इतना प्यार से कहो तो। लौट परी भैया, नहीं कहूँ देखी तो 50 गारी और दी। खड़ा रही आराम से, कम से कम आवे बस तुरंत निकल जाई। बहुत दिमाग खराब करके रख दी ना। अब मने ई कौन बात हुए, इतना बड़ा घर बनवाए दिया ना तो दूसरे के जीना बैठबो? पटीदार के जीना बैठा जात है, एका बताओ हमें। हाँ, तो का बैठ गए? और देख के केहू बुरा लागे तब? हाँ, तो का हम का करी बुरा लागे, हमें अच्छा लागत बा ना। अरे, अब तोहरे अच्छा लागे तो ठीक है, लेकिन अब हमरो बतिया तो सुनबो। का हुआ? अब नीक लागत है। मस्का ना मारा ढेर, काम का बा, ई बताओ। नाही, हम कहा काहे इतना गरमात ही, बहुत अच्छा लागत ही। और बार बार आज फर्र फर्र करत है एकदम। काम का बा, ई बताओ, कहत है? अरे, हम कहत रहन कि सड़िया आज बहुत नीक लागत है तहार। हाथ तूर दे, बताओ कौन काम बा, ई बताओ। हाथ तूरे खत्ती शादी किहन ना? कमवा बतइबा कि बकवास करबा? हम कहत रहन कि थोड़े मेला जाए के रहा, देखे पैसा वैसा दे देते। का कहे? का कहे? मेला जाए के देखे दे दो पैसा कुछ। तोहर औकात कैसे हमसे पैसा मांगे कर? मेहरारू हमार हो तब औकात न रही? पैसा मांगे। मुंह जबान खींच के तोरे हाथ में धर देबा, अगर आज के बाद हमसे पैसा मांगे होबा। अरे तू तो काली माई बन गई हो। काली माई हइये है। बैठो अच्छा। हम बैठब ना, पैसा ना देब, बता देत हई। हम पैसा ना, मेला? मेला केकर साथ जाओ भैया? कटफोरे आए हैं बहिरो। वन, टू, थ्री। का कही भैया? जब भैया कहे के रहा, तब सदिया तू हमसे का करे के रहा? अपने भैया से शादी कर लेती हूँ। अरे, उ मुँह हमरा निकल गए झूठे माने। निकल गए। केकरे साथे मेलवा देखे जाबे? कटफोरे आए हुआ, बहिरवा बैठा है। कटफोरवा तो अउते घरी में आँख दबाई दिहिस। छिनरा एक नंबर बा, पियक्कड़ जुआड़ी, जवन अइगुन पूरी दुनिया में नाहीं बा, तवन अइगुन ओकरे में बा। कान कैसे ओकर मेहरारू आएगा, हम तो इहे नहीं समझ पावत है। बैठो, तुम समझाई थे तुमका, कैसे तू नहीं समझ पावत हो, ऐसे बैठो। देखो, ओकरे थोड़े अखिया जौन है, टपका थे, कहूँ दब गा होई, और बहुत इतना जान लो कि ईमानदार आदमी है कि हमरे साथ कब्बो बेईमानी नाई किहिस। पढ़त रहा, नाई किहिस उम्मन, और ना ओकरे बाद में यहाँ जब से ओकरे साथ हम किहन, तब से जान ले सुखमा हन। गाड़ी घोड़ा कुल लइ जात है। अब बेईमानी करी ना, हम जौन इतना सुंदर आई गए, तोरे घर रोज रोज आई। अरे तो अब तू बेईमानी करे लग, तोहार चिकवा ऐस मुँह बा भगचुअन खानी, उल्लू खानी मुँह बा, तो तुमसे बेईमानी करी का ऊ? और जेबी में फूटी कौड़ी तो रहत नहीं। अब बेईमानी हमसे करी ना। तो हम उल्लू होई, मतलब उल्लू शादी के तो उल्लू आइन होई गई तू। चलो आओ नीचे चली, हियाँ छतवा चली आए, कोनो मन के बात कहीं नाहीं मिलत है, इतना अच्छा लागत ही आज। तोहरे मन में तो सुहाग रात में कोनो बतिये नहीं है, आज बड़ा ही मन के बात कहे। अरे चलो कुल मिलाए के इतना बेइज्जती ना करो, नहीं के सुन ली तब दिक्कत हुई जाई। चलो आओ नीचे चलो, आओ। चलो। उतरबो? कहाँ जाती हो? पैसा निकाल के लइबो? फिर दिमाग खराब किहा। जौन दहेज में रुपया का पाए रहे, हमार दादा दिहे रहिन, उहाँ अभी तक बैठ के गुलेचत है। दिन भर चार बाजी ठूसे के चाही तुम्हें, दिन भर पैसा मांगे आए हैं। यस बेइज्जती करबो? दुआरे पे बैठा है, अब पैसा ना देबो तो कौन में जा मेला देखे? क्या हो कहू, मेहमान रोज आए फाट पर रहा था, रोज आए फाट पर रहा था। कहाँ रोज आवत है? कहाँ नहीं रोज आवत है? बतावत ही भाव। बियाहे के लड्डू है खा खा खत्म कर दिए। अरे तो बियाहे के लड्डू काहे ना खत्म कर दे? जब वहाँ ट्रैक्टर पे यहाँ क्यों लादे वाला बेड नहीं मिलत रहा तो वह लदवाइस रहा ना। तो इतना ना ठूस लिया कि तोनी निकाला दलिद्दर ये से एकदम जब आवा तो फाट पर जब आवा। भौजी लड्डू ये लगा लग कमाई दिए हैं। गलत काम ना करो ना, गलत बात बोलो का। का गलत बात बोलत है? बहुत वही में तो तू है, तब ओकर पक्ष लेते है। बाय, तू आओ बैठो, इसी पैसा दे दो, ओकर बाद में कैसन पैसा? किस पैसा हुआ था? अरे हम गलती कर दिए, जो दुका लाख कमाए के दे दिहन पैसवा। कै रुपया कमाए के दिए हैं हमें? अबे कल यहाँ 10,000 दिहन है। कौने 10,000? के 10,000? जौन उहे जौन हमारे दादा भैंसिया दे रहे, उहे बेच के दिया 10,000। दिहन तो कौनो मेर के काहे दिहन। तू दिया? हमार दादा भैंस दे रहे तब बेच के दिया, अपने कमाई पर तोरे गोड़े हाथ में तो आग लग गवा। अब का हम खर्चा कर ली तब? कैसे तू खर्चा करे, तू तो टकला फोड़ के भुइयां गिराई दे। का बताई, नाहीं देबो पैसवा। नाहीं दे पैसवा। जाई थे अब कटफोरवा कह दी थे। कटफोरवा का, कटफोरवा का हम फोड़ देब। अरे वो बहुत बढ़िया समझावत अब देखो। आवा। आओ, हम नहीं समझाई कि समझावे लायक नहीं रही है दोबारा दूसरे को है। कटफोरे हमें समझाई, आवे। तहार रोज के कचाहिन रहत है। अब्बे नैहरे के नाम लइ ली तोहरे तो तुरंते पैसा निकल जाए। अब आज मेला देखे कही थे लेकिन पैसा नाहीं निकलत है। बताओ कटफोरे मुहारे खड़ा है, कौन मेर के हम जुगाड़ करी, कुछ समझ में नाहीं आवत है। अरे अइबो भैया, का कहुआत हो, नाहीं समझ पाई। अरे यार आई थे भैया, जानत हो पैसा दई दे दूसरे खाते में चला जात है, तब कौनो बंदोबस्त नाहीं लागत। इधर काहे बैठा हो, अइबो चले के मेला वाला कि ना यार, बलाई लेवे सुबह रहे। तू तो आउ कचाही किया, हम बाहर कचाही किया ही। आ यार, तू तो यार मेहरारू गुलाम होइ गयो एकदम यार, हमेशा दौड़ दौड़ जात हम अंदर हवे। कचाहिन ना करो यार। कचाहिन काउ ना करी तो सुबेरवा का करे बलाई लियो यार, गोहूँ बोए जाए रहा, ओका छोड़ के आन, कहन चली मेला देखे यार तोरे साथे। अब बताओ, गोहूँ आगे पीछे बोई सकत हो, मेला साल भर में एक्के बाजी तो आवत है। वो तो बात तार सही है। देखब जरूरी है। तो पैसा कौड़ी लायो है, तनी ज्यादा ले आयो भौजाई से पैसा। वही तो नाहीं मिलत है यार, थोड़े दिमाग लगाई नाहीं पाई थे हम, हमें देते नाहीं। जाओ तू ही ले लियो। भैया हमरे बस के नाहीं है। अरे हम ना कह पाई बाबू, अब तोहार मेहरारू है, तू कहबो हम कैसे जाई कहीं पैसा मांगी यार, अब उचित बनत है? अरे तो हम कहा कि अब तनी बार तू घुमाई दिया था यार के बात वहार, तो जाओ ले ले तू ही पैसा यार, कौनो दिक्कत है ना। नाहीं बाबू, हमरे बस के नाहीं है बाबू, हमार दिमाग बरबस्ट है, सही बताई था। अरे हम कहा कि यस बीजी वाला दिमकिया लगाई लियो। यस बीजी जब से गवा बाबू तब से दिमाग और बरबस्ट हो गया, वो पानी पी लें तोरे मुहारे पाए का और दिमाग थोड़ा ठंड होइगा। हाँ तो पनिया ठंड रहा होई तो दिमकिया ठंड होइगा होई। बतिया तोहार सही है। तो जाओ जल्दी लेके आओ, पैसा चला जाए, काहे दिमाग के ऊ करत हो यार? तू ही चला जाओ मांग लो तो कौन दिक्कत रहा? हम का करे जाई मांगे? जाई थे यार। हम मांगे जाब का कहिए बताओ, कौन मेर हम कही जाई? कौनो बहाना से मांग लाओ। नाहीं बाबू, हमरे कहे ना मिली। जाई थे देखी थे एक बाजी आओ का। जाओ, जाओ, देखो, देखो एक बाजी आओ, ट्राई करो। एकरे घरे लागत है काम वाम नाहीं बाटे। जब आवत है हमरे घरे तो पूरा कचाहिन कइ देत है। एक ठी ई तो हरामी है ये बाटे। जब आवत तब हम पिए के सिखाई दी। पहले हमार मर्द सिगरेट नाहीं पियत रहा, लेकिन अब दारू, गांजा, सिगरेट, असीम, भीम, पता नहीं का का कुल पी डारत है। एकरे घरे काम वाम नाहीं बा, मेहरारू से एकरे वरहन देवे क बा। अब बहुत जरूरी बा वरहन दिए। एक दू चार पैसा धरे ही तो आई के मेला देखे ले जाई। गोड़वे तूर के हम छटकाई दे, बहुत छटकाई दे। कही थे ना। कहो। कि पैसा दे दे, तुमका खर्ची ले आइबे। झुमका। कौन झुमका? बरेली वाला। आज तक वो बिंदी वाला दिया है आपको? बिंदी नाय पहचान पाए थे, झुमका उमका थोड़ा लंबा रहा था तो जान पाए थे ओकरे बारे में। यहाँ बिंदी ले आई थे तो तुमका समझ में ना आवत है, लंबा लंबा ले आई थे कि लगाओ तब तो गोल लगावत हूँ। पैसा चाहे तुम्हें? ई का हो? उठ के भाग जा से नहीं जान ले हम। भद्रा बिगाड़ में जान ले हा। एक दे समझाओ समझ में नहीं आवा तो पैसा चाहिए है। ठीक है। का हो, काहे भागा हो? हाड़क छाता तो ना उधिया के भाग आए हो है? बे, हाड़क छाता तू यार कचाहिन किया। तब यही मेर हाफत ढाफत आवत हो। का बा? वह कहा थी कि हम तुका पैसवा ना दिया भाई, कटफोरे कहिया भेजा, उनने हम दई दी जितना जरूरत हुए। अरे? अब बताओ, मेहरारू हमार हुए, लेकिन भरोसा हमरे ऊपर नाई करत ही, तोहरे ऊपर भरोसा करत ही कब से? अरे यही मेर काहे कहा तो भैया, हम ना जाब मांगे तोहरे, तू ही जाओ भैया मांगे, हमरे बस के नाई है। नहीं, नहीं, जाओ मांग आओ यार, नहीं, अब तू तैयार, हमहू तैयार, हम मेला देखे ना जा, तो कितना बेइज्जती हुई बताओ। कहीं नहीं दिए का पैसवा? कहीं नहीं कि हमें दीत है, जाओ लेके आओ। जाई थे फिर। जा हम बैठे मोटरसाइकिल रखायो। अरे बिल्कुल रखाई थे, तो पोछे ओछे दी थे, हाँ? ठीक, ठीक। लाओ चली देखी, लई ली पैसवा जो भैया कहीं ना है। लाओ बैठी कुर्सी है। भूल गए ना भाई, तो फिर चार बात मिला। का बा भैया? अरे बैठ जाई। बैठो आराम से, बैठो आराम से, बेझिझक बैठो आराम से। धारा उल्टी दिशा में बहाए लाग। कुछ कहा थे? अरे कहित ना भैया कुछ कह के गया है। भैया का गए हैं? कुछ पैसा वैसा कहिन है कि ले लियो मेला देखे का। केतना चाही? अब दइ दियो जौन दिए क हो, केतना हम बताई दी। अब हम केतना कहि दी, तू अपने हिसाब से दइ दियो जौन दिए क होए। कमाई दिए रहे भैया। अब ई कुल ना कहा भौजी, अब जौन कहिन उहे तो चिजिया हम कहित है। तोर भैया कमाई दिए रहे तो यो। अब बतावत है, जाओ ले लियो, अब आप बलाई हुए तो हम चला आयन लिए। ले? अरे पैसा कहित है, और कोनो दूसर चीज थोड़ो कहित है। पैसा पैसा कहा, आवत है, जात है, भेजिन है, ले आए, ले आए, ई का होत है? अच्छा देबो। फिर? पैसा कई चक्कर कही। हमरे नाई हो तो कहाँ दे दे? अब जौन कहिन कहि के नाई गए है। के कहि गए? हमें भेजिन, कहिन जाओ ले आओ, तुमका दे, हमें नाई दे। ओनो दिए ना, ओनो दे के भगा रहे हैं से। तो लाओ, हमहू दे दो जाई। हमरे पास नहीं है, लाओ कमाई धरा हो दे दो। एको दिन फूटी कौड़ी दिए है? अब एका तो हम नाई जानित है, दिहन तो नाई है। हमरे के यहाँ ठूस ठूस लिया था रोज। हम ठूसे नाई रहे, कहिन भेजिन है भैया, रिक्वेस्ट कइ के कि जाओ, तुमका बहुत प्रेम से बलाइन है। तोरा गोड़ा गिर के नहीं जाते घर में से। अब वही करबे किहिन। है ना? अच्छा, कोना पीछे तू ही बिना से बलाए। लाओ, लाओ, हजारों रुपया दे दो जाए। कहाँ से दे दे 1000 रुपया? दे के नाई गए हैं। के दे दिया? भैया। अरे गम्बे पोकई। गम्बे पोकई के हुए? भाई, का बताई हम? पैसा से नहीं बचे यहाँ से। चल, मुँह देख ले पहले शीशा में। अरे जानित है हमार शीशा में मुँह देखे नाई ठीक लागत है। पैसा लेवे कैसे चला आया? तब ओमा मुँह देखे वाली कौन बात होइ गई? पैसा लिए में मुँह देखा जात है? पैसा नहीं बचा। पैसा हर कोई मांग सकत है। नहीं, खातिरदारी तोहार करे परी तेज से हम जानते हैं। भुलाए गया का सुबहिया वाला? भुलाने तो नाई है, बहुत बढ़िया सेवा किए रहा। तो काहे करे चला आया? बताए दिया ना उनका। बताया है? हाँ। हाँ, तो ठीक है, उनका वैसन रोज होता, तोहार एक दिन भरा, उनका रोज ऐसन होत है। अच्छा। हमें पता बा अच्छे से। तब भाई इतना डेरान रहत है। 20 चक्कर भाग भाग गए हम तो, अब यहाँ इतना कस के दौड़ते हमें लगा गए, तो हम जानी कि कहूँ हाड़ा छाता तो नाई उधिया के भाग गए हैं। अरे, उनका मार वार तो नाई दी उनका। मार? हाँ। का कहबे करे? बेलन से ना मारियो, लाठी डंडा से भले मार दियो। हाँ, हाँ, वो बतिया। तीन टाइम मारा थे वो? तीन टाइम नहीं, हाँ। चार टाइम। चार टाइम? तो डॉक्टरों का फेल कर दियो। डॉक्टर तो अगर दवाई दे दे, तीन टाइम के दवाई दिए थे। वो दवाई ज्यादा काम करत मार। अच्छा। तू कितना मार खात हो? मार नाई खाई थे, मारा जाई थे। सिस्टम अलग बा। सिस्टम अलग है। मार खाए मा, मार मारा जाए मा अलग है बात है। अब ये मारा जाते मूड़ उड़ सब फूट जात है। ये मारा जाते खाली फूला रहता है गाल वाला और आदमी नाई जान पावत है, तब कहिए कि मोटाई गवा है आदमी वा। तोहरा मुँह कुछ फूला उला लागत बा। फूला लागत है? हाँ। तो फूला काहे ना रही, मार पड़ी तब? हम तो जानी मोटाई हो गई। मोटा थोड़ो, वैसे देखो मोटान हन। मोटान ना है, ऊ परा बाटा, खाए है ना मार। अच्छा। तो लाओ दियो, हम जाई, हाँ। समय व्यतीत ना करो। निकाले जा। हाँ, निकालो। अंदर रखे थे। पैसा लेंगे, पैसा। मुँह देखा, थोबड़ा से मुँह लेके पैसा आने आए। चल। चलो भैया, चलो यार। अरे कहाँ चले यार? वह हम का लाग है तोहरे ऐसी करिखा टाइप के कुछ धूर उर लाग है याद। अरे और बिछलाए गिर परेन बाबू, जीना है ना। जीना है मने बरखा है या ना है, बिछलाए कौन मेर गिर परे? अरे लतवा दूसर के जिनवा पुतरिगा। हम जनते हैं कौन जिनवा तू गिर परे। का आपस में बतुआत हो? आपस में का हो यार, कुल मिलाए के जाओ। चलबो कि नाय? पैसवा लाए हो ना? पैसा वैसा भैया न दे पइहैं, पैसा काती नाई है, पैसा दिहन उनका। के का दिहन? तू ही कहिया। अरे 1 रुपया नाई दीनी तू का काती 5000 मेला देखे के दिहन है। आखिर तुमका हम का करे भेजन भाई, बताओ। तब तू पायो पैसो तो हमें कहाँ से दे? कहीं तू जाओ भैया, वो नहीं लिया है पैसा। बा यार, तू का हम भेजन ना कि कहाँ से पैसा जाओ, लेके आओ। कम परी पैसा मेला मा, तो बतायो फोन पे कइ दिया भाई। फोन पे चलावत ही आए। चलावत ही अपना भैया। आज तक आधार से पैसा निकाल निकाल मरा जात हो फिंगर से, अब फोन पे सिखाया हो। अरे यार, तब जवन ससुरारी मोबाइल मिला, कहिन कि हमरे नैहरे को मोबाइल दे दियो, तब का करी? हाँ, 2690 चलावत चलावत मर गयो अपना। ना कहा भैया, जिंदगी कुल खराब पहुँच गए, पहुँच गए मोटरसाइकिलिया? पहुँच गए, लाओ चलाई ली हम ही गड़िया। चलो, चलो, तू ही चलाई लो बाबू, चलो। तो सही ना पैसवा मिला है? पैसवा जब तोका दे तो हमें कहाँ दे हैं? अरे यार, हमें एक फूटी कौड़ी ना आई दीनी, झूठ बोलत है तू। बतावत ही 5000 उनका दिया ना, कहीं ना मेला जाओ, मेला में अगर पैसा कम पड़ा तो बताओ, फोन पे कह दिया। जाए बाजी, आओ, ले आओ, नहीं, जाओ नहीं यार, बाबू, पैसा। हम ना जाए पाए। अरे चला नहीं जाओ। बाबू, ना जाए पाए बाबू। अरे चला जाए बाजी, तू ही चला जा, तू ही चला जा बाबू, जाओ। ना जाओ। यार, हमें ना भेजो। जाओ। ना हमरे बस के ना है बाबू, ना वो कहा तो हम जाई यार, तू का करना जाए कोई। सुबेरे से हमार समय बर्बाद कर दियो यार। चलो तो कुछ खवाए अपना मांगे जा तो पैसा, हमें भेजे तो ये कौन बात बा? चलो कुछ खवाए वाए दियो तू ही, चलो बढ़िया घुमाओ। चलो हुआ, हम जानत रहे कि अब वह आई, तोरे उ जने अपन में झगड़ा कर लेबो, फिर चलबो अपन, बताई देबो कि पैसो ही नहीं मिला। तोहार तो ये नाटक रहत है, कौनो जगह पैसा खर्चा तो एको रुपया। अरे होए तब तो खर्चा करी, चलो निकलो होए यार। तब तो 1,10,000 पाए और का भा पैसवा? अरे तब वो ओकरे खाता में यहाँ जमा है, जब दे तब तो हमरे लगे रही। चलो छोड़ो, घुमाओ, 10 रुपए की जिलेबी खवाई देबो, 50 रुपए की जबान खाली करत हो। तो दिमाग खराब हो गया रंजू यार। स्टार्ट है ना होई, तेलवा ना आई है। तेल कहाँ है? तेलवा तुम डलइबो ना। पैसा ना है तो तेल कहाँ डलइबे? बैठो, बैठो।